खटिया बांधे के बाटे, एकदम दिमाग खराब हो जाला। सवेरे सवेरे उठ के करत करत एकदम थकाई पकड़ लेले बा, का हम बताई। एकदम ना एक बूढ़ा बाइन, ई नाहीं कि कम से कम छेड़ बकरी के बटोर बटार देई, कर देई। इतना खेती बाटे, करते करते जनात बाटे, एकदम पसीना गोड़े से मूड़े, मूड़े से गोड़े एकदम चल जात बाटे। एमे छेड़ा बकरिया कुल भुरुर भुरुर खात हइन, हग्गत हइन। समझई में ना आवत है। एक सबेरे 4 बजे भोरे में उठ जात बाइले, करते करते पूरा दिन नन्नी के दिन जैसे जनात बा कि फटाक से। हो? का हो, बोला? अच्छा, ये बतावा। का? तू एक काम करबू, तोहार मुँह एको दाँव बंद ना रहा। हमार मुँह बंद, ये बताओ पहले, यह तो कहा थे, तोके गरियावत है, तो हम मारत है? नहीं, गरियावत ना, तो अच्छा हम बटोर देत है। और ई कहत रहे, बांधे के हउए। ई कहत रहे ना। हाँ। देखाई, खा जाई का बकरी? बकरी राड़ी होबा करनी, का करबा? हाँ, सुना पहले। का? हम तोसे एक बात कहा चाहत है। कौन बतिया हमसे कहा चाहत है? तू देखत है, खटत खटत ना, एकदम तोहार हाड़ हाड़ दिखात बा। अब का करब, हम ना करब तो के करी? बाल बच्चा तो हमार खात बायन। हाँ, तो तोहार बहनिया जौन परमिलवा ना हो? हाँ, हाँ। वही के कहतू तो लियाए आइत। वही तो कहत है, हुआ खेत है, यो बाटे, माई के यहाँ के धान सा खेत है, ये ना बाटे, ठीक है। हाँ, उनके के यहाँ तो ऊपर हो, खेत हो, ये धान होबे ना करत, नहीं, गेहूं आलू, होला। प्याज, धनिया, लहसुन, यह कुल होला। हाँ, बैठल बा, चला अपने माई के हम फोन कर दे का? माई से अपने कह दे, हाँ। और हम जौन हो जाए के लिया आई ओके। चला ठीक है, वो माई के कह देते ना, जाओ के लिया के आवता, और आवत कम से कम ये 10 दिन रह के धनवा वनवा पीट पाट दे। काहे ना, अरे आई तो कुल करबे करी ना। सही कहत है यार। और तो होगे तो ऐसे आराम मिल जाई। अरे बहुत काम करल आई तो कम से कम बनाई, खियाई, माजी धोई, हम जाके हम ऐसे बैठल है तो हमरे दिमाग में आयल है। हाँ? अच्छा, फोनवा ले ले देता तो इस माई के फोनवा कर देता। ले ले, हाँ? तब वही धैले चार्ज में लगौले रहे। ले ले, उता काहे न तैसे। हाँ? अब माई के नंबरवा लगा दे हता। हाँ, हाँ, माई के नंबरवा तो लगाई दे। हाँ? अच्छा, तैसे लेके आवा दौड़ के। लेके आवा। ठीक, हमार अब दिमाग खोल देना, हमरे तो ध्यान ना आयल। सही बात है, यही दिन रात में तो बहन बिटिया रहली ना, और यही दिन रात में तो बहन हम न मंगाई तो कब मंगाई। चल अच्छा ठीक हो, माई के तनी फोन करी, ले आवा तनी। हाँ, ला, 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 लगावा। हाँ। अच्छा, रुक ला। देखा, माई के फोन तो आले मिस कॉल से लिखल है, उठा ना सकल है। वही काली के, हाँ। चला। चला, अच्छा। कर, बोल, घंटी रुका। हाँ, हाँ, घंटी जात कर। हाँ। बतियावा। हेलो। हाँ। हाँ, माई पाँव लगी। खुश रहा बिटिया, खुश रहा। और तबीयत तो ठीक बा? हाँ, ठीक बा, इहे गोड़वा तैसाने रहाला ठंडिया। अच्छा, कहत रहली माई ना। हाँ। अपने घर तो भौजाई है, यही बनावे खियावे वाली। अब हमरो इतनी धान भेज दे तो परमिलवा के 10 दिन आके तैसे हमर धनवा वनवा पिटवा देत। तहार धनवा पिटवाई दे बहिनी। हाँ, माई अकेले करते करते ना जानत है ना, रुकला देत है। अकेले करते करते एकदम उबिया जाते, बूढ़ा हमारे एक काम नाई करेले। बूढ़ा ना करती, ठीक हुआ था, भेज दू अपने आदमी के लिया जइहे। हाँ, तोरे दमाद के भेज जाए वाली है बम्बई। माई बम्बई माई के चक्कर में पड़ल हऊ। हमार बूढ़ा जाए वाली परसों बम्बई माई। अच्छा, जाए तो बनी तो कोनो काम हो, कहाँ बम्बई जात है? उ जात है बुढ़ऊ से मिले जुले। अच्छा। दवाई करब दे। ये, अच्छा, चला ठीक, देखा का बतियावत है ने। हाँ, पा लगी मामा। खुश रहा भैया। और का, कैसन तबीयत बा? तबीयत ठीक है, ये ठंडी पाला में तई गोड़वा। हाँ, हाँ, ठंडी पाला में। चला है खाना। हाँ। हम काल सबेरे आइब तोहरी की है। अच्छा, आवा लिया जा हमरा। हाँ, तई हरखा है ना। अरे, आज दिन बढ़िया है, आज सुख चल जा, काल शनिचर हो, का करबा, अबे तो हद 12 बजत हुआ। तो आजे जाई ले आवे। हाँ, माई आजे भेजत है, परमिला कह दे चली आवे। अच्छा, कह देत है। तब मामा ऐसन करे ना। कह दे तैयार रहे। उन अपन नहा धो के तैयार रहे, हम आवत ही बस तुरंत लिया के चली आई। ठीक है, ठीक है। ठीक है, अच्छा मामा रखत है। रखा बेटवा, रख। ठीक। चला चल जे जल्दी उले, काल शनिचर है, शनिचर के को अपन बहिन बिटिया आवा दे। हाँ, कवन यहाँ हमरे के यहाँ आवत है रहा बदे। अरे रहा बदे ना, भाई। अच्छा दिन बोलावत हूँ का, हमार मेहरारू बनिया का? ये का कहत है आवा? अरे तोहार भाई ना तो अच्छा दिन बदे ठीक है ना, अगर बोलाई आई यहीं बेराम हो जाई तो लेने के देने जितने के मुर्गी नहीं उतना चौथाई लग जाई। अच्छा जाए दे, इनका तू झाड़ू झाड़ ले जाए होर के रख दे। हम हूँ तई जात है, अब तैयार होई, फट दे निकल। ठीक है, जा माई कह लिए माई से। हाँ, तो माई से तो बात हो गई, अब जा। अब है झाड़ू रख दो वहाँ। चला ठीक है, आई मीठा ले ले जाए, आधा किलो मिर्ची ले ले जाए। हाँ, ठीक है, ले ले जा। ठीक है, वो चलिए हम, अब बहिनी हमार आ जाई, अपना टेंशन दूर हो जाई बहिनी, कम से कम धान सान हमार पिटा जाई, और जौन धोती कपड़ा रही तो देव के विदाई कर देबा। का करब? चली, आज सढ़ुआइन लिया आई। यहाँ सढ़ुआइन आ जाई है ना, तो हमहू के मजा रही। तनी नरम नरम हाथों का नरम नरम रोटी मिली। चल के वहीं ससुरारी में गायब। ससुररिया में दुल्हा आई गए ना, ससुररिया में दुल्हा आई गए ना। चला, का करे के हो, हाँ, ससुरारी में तो इज्जत भाव होबे करी, लेकिन यह कि साली लियाए के आई तबे मजा रही। चली जल्दी जल्दी, नहीं तो लेट हो जाई। हे भगवान, घरे आइ गए ससुरारी, यहाँ केउ देखात है ना बा। का हो मामा? का? अरे भैया, तू आइ गया। अरे, पालागी मामा। सुखी रहा भैया, सुखी रहा। और अरे, का हाल चाल हो? ठीक है, हाँ। वह तैयार होत रहा, कपड़ा धरत रहल, वह। हला, एमे मर मीठा हो। अच्छा। और बेगिया हमार खलिया के दे दे, हाँ? और ना तई जल्दी। हाँ, जीजा आइ गया। अरे राम राम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और बतावा? और ठीक है बाटे। कैसन एकदम दुबराइल जात हऊ तो हूँ। ऐसा ना कि एक काम आ गया ना। कामे के दिन आल बाटे। हाँ, हाँ, कामे के दिन आल हो। अच्छा, तैयार हो गइल हो? अरे, हम तैयार है। अच्छा, अच्छा। आवा, घर में पानी उनी पिया चला था। चला, अच्छा। चला, आवा। आवा, ए। चल माई, जात थी, हाँ। जात है जानी। जब अरे कायदे से करू खाऊ। ए मामा। जल्लू। चला थे, अच्छा। सुखी रहा भैया। हाँ। कायदे से करू खाऊ। एक दिन करू, एक दिन रही, उडगियन की नहीं, नताई जात हऊ। नहीं, करिहा खइहा, इनकर बहिनी के संगे रहिहा। हाँ, अब कायदे से करू खाऊ, अब कायदे से। देखा भैया, लिया जात है ना, अब केहू बा ना है हमरे, पहुँचाई दिहा। अरे हम एकदम, ए मामा, हम जैसे हमार काम धंधा निपटी, हाँ। हम वैसे लिया के तोहरे दुआरे पहुँचाई जाब। हाँ, काहे कि हमरे केहू भाव नहीं। हाँ। जाओ। आवा। जा। आवा। कायदे से रहू। सुनत है वो? हाँ हो। अरे ये देखा, चलल जाई कहाँ वहाँ जौन भागल जात हऊ हाली हाली। इतना चलाए को, अरे जीजा, अब तार घर पता नहीं कहाँ के ताला में बाटे। अरे अब ढेर दूर ना रह गल हो। हाँ। हम तोसे एक बात कही। का? जब से तोहा घरे से लिया के चलल है ना, हाँ। हम एक बात सोचत रहे, कहीं कि न कहीं कहा? हमार जौन हम मन तोहरे ऊपर आइ गल हो। अरे जीजा, का तू गंदी गंदी बात करत हया? अरे हे देखा, तोहार बहिन जौन हो ना, हे देखा, एकदम अथुआ हो चुकल है। का? अब उतना मजा उनके संगे ना आवत, बोले बतियावे में। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम सोचत है कि तोहई से हमार टाका भिड़ जाए। टाका भिड़ जाए? चला, टाका हमार, अरे जीजा, अब ऐसा कहा का यार, दिमाग ऐसा ना जीजा ना, हाँ। अक्के अपने बहिनी के घर फोरी। नहीं, फोरे के ना कहा था पगलो। हाँ। का करे फोरबू? हमार तोहार काम चलत रही, वो अपन अपने जगह पर रही, तू अपने जगह पर रहू। हैं? चला, अच्छा, ठीक है जीजा। हे देखा, तोहू जवान, हमहू जवान। हैं? दोनों जने का प्रेम व्यवहार रही, आगे बात बढ़बे करी। को ए सड़ुआइन, हे देखा, का? ई शरीर देखा खियाए वाली ना हो। हाँ। प्रेम व्यवहार कैले कौनो चीज खियाला? नहीं हो, हाँ? खियात ना। तो चला हे देखा, उ जवन चीज हम ऐसन कि अपन शरीर हो, जब तक हउए जियत आदमी तब तक उ परल रहेले। बात तो सही। खियाए वाली चीज तो हौ ना। अरे जीजा, अरे ऐसे हथवा पकड़ ले के का कही? अरे तोहर हथवा जौन है छूता हमरे ना। हाँ, गुदगुदी बरता। गुदगुदी ना। हाँ। अरे उस बहुत 70-80 वाला नशा आ जात हो। अच्छा, अच्छा। हाँ। चला, अच्छा जीजा, तब। आवा, चला। चला, अब केहू चला, ये का, अगर लेकिन ऐसे करब होई तो हमरे वहाँ जाके कोई हल्ला जिन करा। सुना पहले, अब ई कुल बात तोहर रास्ते में जौन बताए देत हई ना, हाँ। तो घरे तोरे बहन के सामने हम बोल ना पाइब। हाँ। बहुत करब, इशारा करब। बात तो सही और कहा। खाना पीना देवे के बहाने ऐसे हमसे मिल लेल करा। चलो, हाँ? ठीक है। ठीक हो? ठीक। और वहाँ ज्यादा हंसी मजाक कर ना पाइब। बात तो और सही। तोहार बहनिया जौन हो ना, वो बहुत तेज है। वो गौरैया भरे के ना, बहुत तेज है। और देखबू ना। आना गए रहन हमरे बहनी के, ई माई कब्बा करे से के लेके निकल गए हन। हमें लगता पैदल पैदल के लेके आवत हन का, गाड़ी घोड़ा ना मिलेला का? ई आदमी जहाँ चल कल, जहाँ चला सिया माई, वहाँ पड़ा पाथर पानी, जहाँ जइहे वहीं रह जइहे। हम बतावा, उतना धान लेहनिया नौली, गोन के कुआ नौली, पानी नौली, गोबर फेंकली। आवा। आ गइले का? हाँ, बैठा। पालक दीदी। खुश रहा बहिनी, कैसे इतना लेट कैलू है आवे में? अरे, रास्ता में आवत आवत जैसे था। वही में का? हमरे उल्टी हो वाला। मावा के ले गेल रहे ना, तोरे माई के मीठा। अच्छा। यही बेगिया में गिर गया हो, जौन हो, चूटा लगी है, एके धो दे है। ठीक, हम धो देबा, चला भैया, धो देबे एक घंटा में। और कैसन तबीयत है तोहार? तबीयत ठीक हउआ हमार। अच्छा। हम तो आवत आवत थक गए। काहे पैदल आवत रहला का? पैदल ना आवत रहे। हाँ। उतरे हो हरिया, त कहली ना कि चलता जीजा, हमें तई चौमिन ओमिन खिया देता। उ जिभली है ये बचपन से। लगली का करबा? चाटा जौन हो, चाट। तो हम कहे, "अच्छा, चला भाई, यही बहाने।" चला, कौनो बात ना, खिया देला त का दिक्कत बाटे? हाँ, हाँ, तोहर बहनियत बा। हाँ, बहनिया बा त का भल, बहनिया त चाट न खाई, गुलप्पा न खाई भाई, उन्हें के उमर सवा बा खाए पिए के। और बहनी, हम दिक्कत ना बोले ना, कुछ कहलन नहीं ना? नहीं। नहीं, इनकर आदत थोड़ा हरामी है ने। ए दीदी, ऐसा करा ना। हाँ। देखा, हम रुकब ना। तू मार के चला, पहले बान होली नहीं। खइबी पीबी ना का पहले? आई हो, थकाइल। ए, सुना पहले, थका लावा, थकला रह जाबा, हम चलते बान, हाँ? ए जीजा, चला हमरे संगे बान है हो। चला, चला, तोहरे संगे तो। खाना वाना बना के आवा। चला, ठीक है, अच्छा, बेटी, चला, यही लगले जेबी कि पानी पहले पीबी? अरे, बाजारे से खा पी के आवत बाइन। चला, अच्छा, दोनों जने चला, धान वही लोगन, उ लोहनी उले है, बस खाली उठा उठा बान्हा के बान्हा, हम पानी दाना लेके आवत है तो लोगन के। चला, ठीक ठीक है। चला। एक आध घंटा हम लगे भैंस लगा के आई। चला, अच्छा, भैंस वैंस लगा ले, तई दू कप चाय बना ले, और आराम से आया। हाँ, अरे, बना ले, तोरे बहनी संगे हम आराम से बांधब। ठीक है, बान्हा। और देखा, छोर से बान्हा, ये स्टार्ट कर खाले ओर से, ठीक है? और उधर ले नहीं, उले आई। चला जीजा। अरे, ऐसा हथवा रखत क्यों ना? हाँ। हम तो सोचत है कि हम अकेले बांध देब, तू खाली खड़ी रहबू तो। हाँ? और का? चुप रहा यार। ए, का हो? मुनमुना मत जा कर, देखत है तो बदरी सदरी होता, ठीक है? मजाक करत है। मजाक ही है ने, थोड़ा सा हरामी कुल भौजाइन से लगल रहा ना। अरे इनके बातें का बुरा मत माने बेटी, ठीक है बहनी? नहीं, तोहार बहिन जौन है, बहुत हमारा मत, हमार बहिन है, तोरे बहिन मत छहर बाज ना हुए, ऐसे तोहर बहिन ना मंगोली, अपन बहिन मंगोली है। ना, हम खुदा जौन हो चॉकलेट खिया के बड़ा करे। हाँ, चॉकलेट चटा चटा बड़ा के लखे सही। हाँ। जा, जा, जल्दी जा। आवा, जल्दी करा। बताओ, अब हमार बहिन आ गइल, अब हमार टेंशन ना बा। ये अगर सास ननद देवरान जेठान रहतीन, ननद रहत तो कहता रे, "चला, हम आइले तो धान बान्हा बदे।" आपन बहिन बहिना होलिन, केहू के ननद ना होलिन। गइल बेचारी बान्हा चली, हम तो भैंसी के कोवन ना दे, पानी ना दे, दूध दे, तब चाह बना के बढ़िया से प्योर दूधे के चाह लेके चलब, जवाइन वाइन डाल के। कैसे हमार बहिन बेचारी आइल, वही लाते गोड़े चल गई, चाह तक ले ना पी ले। चलो जीजा, चलो। आवा, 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 जल्दी करा। ये कुल बांधा के रहा ना? हाँ, ये कुल बांधा के। एक पलट। अरे मोरे, ए जीजा। हाँ? जीजा, आवा, आवा, सुस्ताला हो। हम कहे वही रहा, अंदर माने चालू कर दे रहला, बोलत रहला, हाँ? हाँ। हम ये देखा, धान, गेहूं ऊपर परे जा, हमार तोहार जौन हो प्रेम मोहर मोहब्बत का बात हो, हैं, हम एक का चिट्ठी लिख के लेके आल है। का? यही धनवा पैसा खोस दे। हाँ। आई देखी तोहार बहनिया। हाँ। हम तो विचार बनौले कि चल तू भाग चलल जात। ए जीजा, हमारा माँ घरे से जीव उबियाइ गेल, चलता हम सच्चा कहा थे। चला है का वही ना? हाँ। बम्बई में। हाँ। नाला सोपाड़ा में हमार रूम हो। हाँ। वही नाला में सोपाड़ा में रहल जाई। चला ठीक है। ठीक हो? ठीक है जीजा, हमारा जी नाम, हमारा जी अकेला का गेला का जानी। ये देखा, यहाँ लिखले बाई। तो हम यही है, देखा, इधर रख देते हैं। चलो। ठीक है। अरे देखा, तो हमरे संगे रहबू कायदे से ना तू? अरे हम एकदम तो हम भतारे के ना मानब की। हाँ, तो भतारे के ना माना, चल के वही ना नाला सोपाड़ा में बियाह कर लेब तोसे। चला ठीक है जीजा। चला। चला। लेकिन चला, देखा, कबो छोड़बा ना, ना जीवन में। अरे कबो न छोड़ब हो। चला ठीक है, चला। काहे छोड़ब? अच्छा, चली। लेकिन एक चीज ध्यान रखे, कबो हमार जौन हो ना, बुराई शिकायत केहू से जिन करे। चला ठीक है। ठीक हो? ठीक है। और अपने बहनी का नाम जिन लेके नाला निकल, चला ना, बहनिया आवता हो। हाँ, चला, आवा जल्दी करा। चला, चला। ये चिट्ठी लिखले बाई, और ऐसा निकलल चला जी। कहाँ गए? लौकत ना है। ए परमिला, कहाँ गइला हो? ए बहनी, एको बोझवा ना बन्हायल बा, का बन्हे ना है लोगन? अरे मोरे माई, 4 बजे का आयल है, 6 बजे जात बा, कत्तो लौकत ना बाटन। आय? ई कैसन काहे चिट्ठी का हो, कागज का? आय? दीदी, हमके मत खोजे, हम जीजा से प्यार करते, जीजा के साथे हम बियाह कर भाग जाब। आए मैया, आए मोरी माई, हमार बहनिया कहाँ चल गइले बप्पा? अरे हम कहाँ के शांति बनौली रे मैया? आइल हमरे आदमिया के लेके चल गइल। अरे रंडी काहे बदे आइली रे हमार सवत बनावे दे? अपने माई के फोन करे। अरे माई तोर बिटिया के तो भाग गइल। हेलो, हेलो, एक तो कनवा बहिनी, अगवारे पिछवारे होई बचवा। अरे नाही माई, चिट्ठी लिख के गइल कि "ए दीदी, हमके मत खोजे, हमर जीजा से प्यार हो गइल, जीजा से बियाह कर ले", भाग गइल। अरे बप्पा रे, तोहई सब कहलू कि ए माई भेज दे धान काटे। अरे हम नाहीं जानली कि वो हमार सवत बनी, करे बहिन हमार सवत बन गइल, हमार घर उजाड़ देले। ऐसन बहिन केहू के न मिला, हम कहाँ खोजी रे माई? अरे थाने पर जो। अरे खोज। करे थाने पर जाब तो सब का कही कि ओकर बहिनिया के लेके भाग गए ओकर आदमिया। हम का करी, तोहे तो मंगैले रहलू है। हम्मा ना पता रहा, हमार आदमी हमरे साथे धोखा दे, हम का करी, कौने ओर जाई? तब तू थाने में जा, हमहू आवत हई। जल्दी आओ माई, अब हम